सुनो ना ए जी सैया, बात अंग्रेजी सैया, करो ना केजी सैया, हो जाए मेजी सैया। पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी, कमरिया गोले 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 डोले राजा जी। हमहू छाछर आ माछर बयार के, हमहू छाछर है माछर यार के, सैया लाइन देता चोलिया बिहार के। हमहू छाछर आ माछर यार के, सैया लाइन देता चोलिया बिहार के। पटना से पाँच गो लौटा पटरिया, यूपी के साड़ी तू लौटा सवरिया। पटना के पाँच गो लौटा पटरिया, यूपी के साड़ी तू लौटा सवरिया। ओढ़नी झारखंड हो, ओढ़नी झारखंड लौटा जानी झार के, ओढ़नी झारखंड से लौटा झार के, अपने यार के है छाछर बमार के। चोलिया लाही देते सैया बिहार के, चोलिया लाही देते सैया बिहार के, अपना यार के देखौती हम झार के। चोलिया लाही देते सैया बिहार से, चोलिया लाही देते सैया बिहार से, अपना यार के देखौती हम झार के। सपना में अहुती पिया तोहके सतौती, महर मुसुकिया पिया तोहके जगहिती। सपना में अहुती पिया तोहके सतौती, महर मुसुक पिया तोहके जगौती। चोलिया लाही न देता हो, चोलिया लाही न देता सैया बिहार से, चोलिया लाही न देता सैया बिहार से, अपना यार के देखौती हम झार के। चोलिया लाही न देता सैया बिहार के, अपना यार के देखौती हम झार के। का रे भौजी, तोका माई कबना पठइन ही कि जा त पपीतवा रखाए आओ, मार कुल के दहारे नोच ढारत है, आ तू हियाँ बैठी गौनई गावत यहाँ। ए तो बहिनी जाते तो रहे हैं, घाम लाग तही पड़क तरा बैठ के छहाए लागे हैं। आवा चला चलत हई। देखो बहिनी लोग, कामचोरी न कह दिया तो ओका कामचोरी करे बहुत तेज है। कबना पठई है, कहीं जाते है अम्मा, हमका दे दे दुई कौर खाली जल्दी जाई। अब वही हम खाए के बनायो, इनका बनते रहा तबे दिहो खाए के, अब बनाए के खाए के माई खवाए के मान सईद के तब आवत है। तबले देखत है वहीं तक के पहुँची ना है। यहर वहर बतिया से फुर्सत पइहे तब पहुँची है ना खेतवा। आए बच्ची भुन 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 करे यहाँ। का भुनभुनात है का? इहे तोहरे करतुतिया पे भुनभुनात है। हैं? अबे चार दिन हमार बहिनी आए के रहे लगी हैं, तो तोहरे सन के लागे पहाड़ आए गया है, पहाड़ धे उठाबा घरे पे। और टहल ना देखतू हमरे लोगन के, बस खाए लियो बैठी रहो, और चार दिन कहू आए जाए तो बीमारे पड़ जाबे। काम के नाम पे बड़ी जल्दी बीमार हो जाते हो। अच्छा चलो जल्दी जल्दी चलो, नहीं तो कहूँ अम्मा आ जाए पीछे आए के, तो सुनावे लगी हैं अपने लोगन का। ए लोगन का ना सुनइहे, सिर्फ तुहिन की अम्मा सुनइहे। अम्मा देखत नाहीं है कब से टहलिया करत है, माजे धोए बनाए खाए, हैं अम्मा का ना देखत है, अम्मा के देखत मानी करत है हम। देखत या बहिनी लोग, हमार नंदिया बहुत चालू बाटे, बहुत चालू नंदे है, सबसे छोटी है, सबसे खोटी है। अच्छा चला, अब काहे रुक गया है? अब तक तो अम्मा के डर लागत रहा तू का। ए चलत है बहिनी, चलत है, ठिया लाग गया है। अरे बहुत ठिया लागत, बहुत कांटा धंसत है, देख के चलबे नाहीं कर तू, मन में कुछ और चलत रहे, आगे आगे उड़ंकी दिए रहबू तो ठिया लगबे करे। आहि रे मोरे बाप रे बाप, ई केकरे खेत के आम आ रे भौजी? अरे मोरी मैया रे मैया, ऐसे ही लागत है जैसे हमार आत्मवा निकर के अब्बे यही अमवा में समाई जाए रे बहिनिया। आहि रे मोरे ननदिया, देखत है ई गुच्छा ही गुच्छा ही फरा है अमवा। यस आम तो अपने जिंदगी में हम कब्भौ नाई देख्यो। ई केकरे खिया के आम आए? ये रे हमार भौजी, ई हमका लागत बा बड़की के नाय ले लिहे हैं। हमका लागत है कि बड़किन के ले लिहे हैं, पूरा बगचवा खरीद लिहे हैं। अब तक दिया कि अम्मन कौनो आम के पेड़ यक्कम फरत नाई रहा है। ई अब की बरिया हमका लागत है दवाई वाई छिड़काव कर दिहे का? अरे मोरे बापा रे बापा, काव कही रे दादा रे दादा, ई अंगुरहवा कलमीवा फरा है, ई अंगुरहवा कलमीवा फरा है। हमार तो जैसे लागत है जियरा अब्बा यहीं हच के हच निकल जाई। अरे दादा रे दादा, ये मेर फरा है, ये मेर हमार तो देख के एकदम दिमकवा उमकवा चकरियाई गए, एकदम गनगन गनगन नाचे लाग, हे लागत बा जैसे अब्बा हम तो यहीं बेहोश के बेहोश हो जाब देखते। या हमार भौजैया, हम तोहका का कही, हमार खुदे दिमकवा चकरिया आइ गे बा। हम तो गलीवा गलीवा टापा करित, लेकिन यही के कहिया अइबो नाय करे। जरे जाए, आज बड़ी दिन के बाद यही के देखानो गलती से। का करी, नहीं त खौचा ऊंचा लइ आए होई, तूर तार के भारी में लइ चलित। ए, के आए हो हमरे मोक पड़वा के तरा? दादा रे, ए बहिनी, चल निकर, चल निकर, चल, केहू बलावत है। अरे, हम तोहरे मोक पड़वा तरा ना खड़ी, हम जात हई हुआँ अपने खेतवा के ओरिया कि हियाँ मोक पड़वा तरा खड़ी हई। एक ही रस्ता बा, त रस्ता कउनी जात हई, और का हियाँ तोहार अमवा तूरत हई? तुरबू कैसे, हम यहीं बैठी रखावत ना हई। अबहिन 5 बजे तक यहीं बैठ के रखाओ। हे भौजी, 5 बजे तक रहिहैं, 5 बजे तक रहिहैं मोर भौजी। अब 5 बजे के बाद हियाँ केहू न रहे, इहे जान ले भौजी। आज हत्था मारे का है, बताए दीत है, हम तोहका बताए दीत है, आज घर भरे के चाहिए हमें से। आ देखत हम हियाँ से हुआँ तक देख, हो देख हुआँ तक तोरे अगवा पीछे वाले कैसे झप्पा के झप्पा लटका है। एक एक झप्पा में से अगर चार चार आम तुरबियो ना, केहू के पता न चले और घर भर जाए, इहे जान लियो। बेटी एकदम सही कहत यहा, एकदम सही कहत यहा बेटी। आज तो जरूर घर आमे से भरे का है। कैसे हो दखिनहा बहिनी, नंद भौजाई मार हाफत डाफत कहाँ जात यहा? अरे हमार ललका जीजी, हम तोहसे काव बताई, काव बताई हमार ललका जीजी, है जान ला मुड़वा उड़वा हमार गनगन गनगन नाचत है। ऐसे लागत है हमार ललका जीजी जैसे केहू उड़ाए ले जात है। हमार बड़की भौजी, हम का बताई तुमसे, इहे सेम सेम नौबतिया हमार भय है। इहे जान ले जात रहे हैं हमार भौजी, जात रहे अपने खेतवा में, हमरे पपिस्टक पेड़ लाग है दो ठो ना, त उहे रखावे के चक्कर में जात रहे, गदहरवे नोच डारत रहे, लेकिन हमार भौजी हिम्मत नाय कही जाए का, ऐसन लाग जैसे बेहोशी छाए ले, लौटी चली आवत है यही कौनी। हम कहे बहकी गए, बहकी जात है। ई कौनी गई है बहिनी? नहीं बाबूराव काकी खेतवा कौनी आवत रहे हैं, दिया के देहिया वहिया एकदम झनझनाइ गे हमार जीजी, काव बताई तुमसे। का होई गे दखिनहा बहिनी, का होई गे आखिर तोरे नंद भौजाई का तना हाँफ डाँफ डारत यहा? का बताई जीजी, अमवा लागल बड़ा भारी, का बताई जीजी। कौनो डारी चार लटका, कौनो मचौवालिस, का बताई जीजी, कौनो 100 सफरिया ते, का बताई जीजी। देख रउआ ठार रहनी, का बताई जीजी। त करे खियतन दखिनहा बहिनी? अरे हमार जीजी, हम तोका काव बताई, ओनही हमका लागत है बड़की जीजी जवन ठकुरे के बगिया लिहे हैं, उहै आटे, उहै आए हमार ललका जीजी। इहै जान लेव, हमार त एकदम गटैया वटैया सुखाए गवा, सुखाए गवा हमार ललका जीजी। यस फराई फराया, यस फराई फराया है कि है जान लिया एकदम से, एकदम से हमार ललका जीजी देख के ना आँख उलट पुलट जाई आँख। काहे ना तूर लाई बहिनी एक आध खौंचा? अरे हमार बड़की भौजी, का बताई तुमका कैसे तूर लाई। हम सबही पंचा लोगन का पता ही नहीं रहा कि ई फराई फराई कब्बो इधर अइबे नहीं करे। आज ढेर दिने पे आवत है यही की। देखते तो एकदम हमारे सामने का चकरियाए गए, चकरियाए राम दे। उ फराई फराई है, उ फराई फराई है कि है जान ले 25-26 साल में यस आम तो हम फरत देखबे नहीं करे। दवाई के छिड़काव कर दिया रे ना बहिनी, यही के मारा। अरे हमारे जीजी चाहे जवन करे हुए, लेकिन दादा यस पहली बार अपने जिंदगी में आम के फरत देखे है। अब बताई हमार बहिनी, आज 2 दिन से हमार गेदहरा यस आम के ताई जिद्दिया रहिन, काल तो अपने झिनकी के बहुत मारे रहे डंडे डंडे, इहे जान लियो। हाँ, लेकिन जनबे करत हूँ गाँव देश में कहाँ मिल पावत है, हाट बाजार इतना दूर है कि जाए के हिम्मत नाय कहत है, गोड़ ऐसे पिरात है, घुटना पकड़ लिए है, जैसे लागत बा यहू जवानी मौत होई जाई। हाँ, गेदहरे अलग कचाहिन करे, मनसेधू हियाँ हइये ना, केका पठाई दी। काल अपने रिंकी के मारा दो तीन सुटकुनी हींच हींच के, उधर झिनकुआ खूब रोवत रहा है, वहू के डांटे गासे कहा, "भैया तू बड़ा हो गया, समझदार रहो, जब जा तो ले आओ तो खाए लिहा।" लेकिन अब हमका का पता रहा हमार जीजी, नाही तिहे जाले हम जाइत लिहे ना होइत। और लेकिन आज जब सुनी लिए ही तो चलो, चलो तूर लावा जाए, चाहे थोड़के थोड़के। जानती है का हियाँ केहू दोपहरिया रखावत ना होए हुआ। आवा चला चली तूर लावा जाए। ना सारे हौसला खचिन धरे पन्निन में बांध के लई आवे, है नहीं तो। अरे हमार बड़की भौजी, अबहीं तो रखावत यहाँ, 5 बजे के पहिले तो उधर देखाई के नाई मिले के चाही केहू। लेकिन हे बड़की जीजी, कहाँ ले रखाई हैं? आखिर कहाँ ले रखाई हैं? मार हियाँ से हुआँ ले मार पेड़े पेड़ लदाया है, दुई पेड़ के छाहे खड़ी होई जाओ, आड़े तो देखाई न पड़े। यस मेर गुच्छाई गुच्छाई फराया है। आ चलो जीजी, न हुआ एक आध पेड़ में से तोड़ लावा जाए, है नहीं तो। चला हो बहिनी, चला तोड़ लावा जाए, सुने के बाद सबर नाई होता है। हाँ ही हो दादा रे दादा। अरे ललका जीजी, यस खोखो खेखारो नाही, नाही तो पता चल जाए जिया का ना, तो ये जान लिया फिर बेइज्जती हो जाए, बेइज्जती। ए हमार बहिनी का बताई, देख देख के ये तो यस लालच लागत है, यस लालच लागत है कि पूछो ना एकदम से। इहे मन कहत पूरा पेड़वे खाई डारी लइके जड़िया सहित। देखत यह ललका जीजी, कस नजदीके नजदीके फड़ा, बस कूद कूद के तूरिन लियो। ए हमार दखिनहा बहिनी, एका देखते तो गाना एक ठो याद आइ गवा। ए हमार भौजइया लोगे, गाना बजाना बाद में गाई, पहिले तूर तूर लइके यहाँ से भाग चलो, नहीं तो अगर देख लिहे ना बड़का तो ये जान लियो जीना हराम कर दिहे सबका। बहिनी धीरे धीरे, धीरे धीरे गाइली बहिनी। अमवा महुआ के झूमे डरिया, हाँ जी झूमे डरिया, सहिया चला आवता तनी तो पीपर छाइया, सहिया चला आवता तनी के पीपर छाइया। ए हे, के आए हो हमार कुल अमवा झुअर डारत बारे हे? ए देखा भतार काटिन नाय मानत है, केस कूद कूद तूर डारती है ए। अहि हो दादा रे दादा, जौने चीज का डर रहा उहे होई गवा। अरे मोरी मैया हो, लइके चलो, आओ चलो, भाग चलो हो जीजी, अबहिन जान नाय पाए हैं। चलो वही झलकुटिया में लुकाई जावा जाए। चल चल भाग रे दखिनाही भाग, भाग दखिनाही, नाहीं तो बहुत बड़ा बेइज्जती होइ जाए गउँवा भरे में। भाग चल वही झलकुटिया अलकुटिया में कहूँ लुकाई जावा जाए। ए भतार काटो लोगे, ओहो भतार काटो लोगे, तोहरे समन का हम देते हो ना अमवा, का ये मारत यहाँ फूक डारत यहाँ झुअर डारत यहाँ सब, हैं? मने हम चार पेड़ खरीदे रखावत हई, यही में दिनों रात एक कइ दियत हई, आ तोहरे तीन का तीनों जनी हमार सपार डारत यहाँ। नाही हमार बड़की जीजी, हम नाई जानत रहे कि तोहार पेड़वा आ, एकलौधम रहा है। हम सोचे हुए ठाकुर वाकुर के वनही, त हम कहो कवन हिया देखत है, लाव तूरे झपटे लिहे चली जाई। जा हमार बड़की जीजी, अब हमका का पता रहा के तोहार पेड़वा आ, आ नाही त हम हाथ लगाई यम्मन। हमका और केहू ना अपने मिलत गटई काटे के ताईं। काहे तोहरे समन का बताए ना रहे कि ठकुरन के चार पांच पेड़ हम लियाई आम रखावत हई, हैं? इहे कुल करे के रहि गरा है। हम तो खुदे चार ठू गिरत है तो सबका बांट दी तक एक ठू खाई लियत जा। अब हमरे तोहरे समन सपार डारत है, अबही फूटी कौड़ी हाथे नाई आवा। जा हमार बड़की जीजी, हम नाई जानत रहे हो, राम धे रामो राम हमार बड़की जीजी तहार या, नाही तो हम तूरी त ना बड़की जीजी। हले ले जवन तूरे है ये काला धई लियो, क्या धई लियो जीजी, जानत हो गुस्सा ना हिरासा ना, हमरे लोगन लिया बनाही। सीधे हम टोकरी धई दे, तोरे सन भागिन जात जाई। आवत बा ठकुरा पीछे पीछे। भागिन जात जाओ ना तो सन खैर नाई बाई है, जान लियो। हैं, यही नचाए नचाए मारे के एक जनी के टांग टांग के। जात जाओ, भाग जात जाओ। हमार बड़की जिज्जी, तो इहे जान मुसीबत में साथ दिए थू, साथ में साथ दिए थू हमार बड़की जिज्जी। आज तो हमरे सन का खैर नाई है बड़की जिज्जी, जात है हले हले टोकरी ओकरी समारो जिज्जी। जाबे कह दिया बे कि हमहिन तूर डारे हैं। अब तोहरे सन का सगरा मुसीबत अपने ऊपर ली, चार बात हम खुदे पाई। चमारी वाली आदत तोहरे सबन का ना, एक आध दिन तोहरे सबन का पराण लइ ले। ए हमार बड़की भौजी, सगरा गलतिया हमरा यार, हमहिन इनके दूनो जनी कुल झारे हैं, नाहित काहे का इनके दू जनी घरे से बहरे निकरी होती। लेकिन हमार बड़की भौजी आज संभाल लिया, अब ऐसे गलती नाई करब कब्बो। हाँ, जा जाओ, जा जाओ, गाँव देश के बहिन बिटिया होई के इहे कुल सिखाऊ पतोहन का। हमार बड़की जीजी संभाल लियो, बड़की जीजी अब ऐसे गलती नाई होए। कहाँ तोहरे दूनो जनी के पता होई गए, इतनी जल्दी भाग लियो दादा, हमका पिछवाई छोड़ के, तोहरे सन के कहे में ना को फंस जाई थी हम। जवन रहा साथे उहो ना आए हाथे। भला हमरे चुप्पे तीनों जनी आए रही आम तोरे। मेहनत इनके तीनों जनी करी, अब चलत ही खाब हम बैठ के। कहाँ हियाँ के आवत बा बगिया रखावे तनी दोपहरिया में? हैं, नहीं तो बिना हमसे कहे तीनों जनी निकर परी सर पट्टे, कहूँ ऐसा ना हुए बड़के जिज्जी के बाँटे पड़े। देखू बहिनी लोगे, कस भगाया तीनों जनी का। अब चलत ही उठाए के सगरो लइके चलब, अब बैठ के खाबे, अब धरब फ्रिज में स्टोर कइके, अब रोज बनाउब शेक बढ़िया निचोड़ निचोड़ के। हाँ, देखत हो केतना बढ़िया पाक है बहिनी, अब लइके निकल ली, नहीं तीन में तेरह गोहराई उठी, हैं, नहीं तब। दिमाग लगाओ बहिनी, दिमाग, मेहनत नाई करे के पड़े ज्यादा।